जानता तो भाई, बहुत थक गई, आओ बैठ के अच्छे आराम करी, बताई यार। बैठा, बैठा। बहुत घुमाया तू यार, पूरा गांव मोहल्ला एक कराए दिन बाटे, सबेरे से घुमावत है। बहुत घुमाया, अबे घरे जा तो बिगड़ा जाब हम। कुछ खाए पिए के व्यवस्था होई, सुबह से कुछ खाओ उतना गया यार। अब गोड़वा हाथ धो लिहा नलको पे, तब कुछ हेर जाए खाए वाला। आवा। चलो। जुगाड़ करी जाए फिर। रात भर चढ़ल जवानी से खेलना, दहिया समझ के खेलवना। किशमिश बादाम के हलवा भी चाही, दूध लगवा दा उठवना। रात भर चढ़ल जवानी से खेलना, दहिया समझ के खेलवना। किशमिश बादाम के हलवा भी चाही, दूध लगवा दा उठवना। केतनो कोकनी कुछो न सुनला, बड़ा बहुत निर्दयिया हो। केतनो कोकनी कुछो न सुनला, बड़ा बहुत निर्दयिया हो। चला यार। अच्छा, ये बताओ, कुछ देखे हा? नाही, पानी चलाया ना, सही से कुछ देखावत हा। भूखान रहा ना? बहुत तेज भूख लाग तो हमरो लाग गया यार। का कोई है? पिछुआ सरपंच के जोन्हरिया ना देखे होगा तू। हम ना देख पाए। खैर, राजू देखा था, हाँ? हाँ यार। एकदम पाक क्यों भा बाटे? चली तोड़ लीजिए। चला, का? यहीं में से झटक दी चट चट थे। आवा, चला। तू तोड़ के लाओ, बताई। हम ना जाबे, हम जाब आपन तोड़ा, तू आपन जाओ तोड़ा। चला, आपन है, अपन हिस्सा तोड़ा। रात भर चढ़ल जवानी से खेलना, दहिया समझ के खेलवना। किशमिश बादाम के हलवा भी चाही, दूध लगवा दा उठवना। केतनो कोकनी कुछो न सुनला, बड़ा बहुत निर्दयिया हो। कौन आ जोन्हरिया में घुसा बा? सुगर घुसी बा कि मनई वनई घुसा हा हो हमरे? सरपंचवा आई गे, कहत रहे ना आवत बा सरपंचवा ना। डरा ना, सरपंचवा का करे राजू? अबहीं ना आए मारे। हमरन खेते में जोन्हरी बोए हैं, हाँ। अच्छा, देखी थे। आवे दे सरपंच का, तू खड़ा रहा बस। ए, काव कर देबे तोने दोनों जोन्हरी खेतवा हमरे? अरे जोन्हरी खेत है, जोन्हरी तोड़ा, और काव करत है? जोन्हरी तोड़त हा तो ठीक बा, लेकिन हमरे कैम काहे तोड़त हा? जाए केहू और कैम तोड़ा। अरे त भूख लाग रहा, काव करी बताओ ता, तोड़ लेते ही केहू खेत हो, खेते से का मतलब बाटे? इनका के बतावे? इनका के बताओ, ऐसे तो खेतवा हमरे आटे। का बाबू हमरे दे दिनन बोवे, ताई समझ ना पावता सरपंच। अच्छा। अरे खेतवा हमरे है, राजू काव कइलिए, देखे अब है। ए हो तोरा। पेड़ छोड़ दे, ना आज मारे मुड़ी उड़ी कलम हो गया था सबका है। पेड़ तो छोड़ दे, लेकिन एक उचार ले जा फिर। तोरे बाप हमका खेत दे आता है, खेत ना होई। बाप के बात तो हमरे खेतवा होए। चाहे हमार हो चाहे ना, लग जाए का बताओ थे। ढेर जुबान लड़उबे। अरे का जबान? ढेर। तो सरपंचो मार चला ही मार भाग ली। हाँ यार, बहुत मार। तो सरपंचो बहुत मारे। अरे यार, बहुत मारे बाज। जानता हा? हाँ। लेकिन मारे भाई, उ घरे ओरहान लेके आओ, ऐसे पहले चल अपने सब बाबू से अपने कह दी, सरपंचो घरे ओरहान लेके चला, चला, आओ, चला, चला, बताइए। चला। अरे मायू, जौन मार मारे हैं, अब लागत बा दवाई ले, उन्हन खिया ओरहा ले जाए के पड़े का यार? जानता, सरपंचो को बताई था, बाबू से बताई, बताई, बहुत मारे हैं बाबू जाए गो का। यार, बहुत मारे। लेकिन मारे तो अपने से होई, लेकिन अब बताओ बाबू को सरपंच अपने सब का मारे बा। हाँ। कहाँ लागत तो मारे बा? कुछ रोवा। रोवा चला, थूक लगा ले। केस रोवत कहीं आवत है तो झन। अरे बाबू, बाबू, हम सब सरपंचो खेतो किनारो जाते रहे, सरपंचो मार मारे, कुछ देर हम सब तैसे रेंगत कहीं आए हैं। तू ओकरे घरे ओरहान लग जा, बताई। बिना वजह से मारे न। खेत आपन दे दीना बतावा, एक खेत देख बाद हम मेड़ो कहीं ना जाए देत बाटे। इतनी औकात, लइका लाठी था, जो का बताई हम। ले बाबू, आज छोड़ा ना। सरपंचो कितना मारे, कहूँ बाबू न मारे लागे। चल दे का? चला, अपने सब पीछे पीछे देखा जाए। चला। नस नस टूटे, हिम्मत न जुटे, दर्द करे करिहन्ना हो। नस नस टूटे, हिम्मत न जुटे, दर्द करे करिहन्ना हो। कमर में करवा तेल लगा दो। जेठू लाल के दोनों बेटे में जौन मारी मारे हैं ना, पूरी देह में अकड़ गई बा यार, पूरा एकदम। मिल गया, बताई उन्हें दोनों का। कमर में करवा तेल लगा दो तोरी। हाँ बाबूजी, मिली है, बहुत मारा जाए सारन का। ठीक? हे सरपंच, बाहर निकल तो, हमरे लड़कियन तू कैसे मारे? दिखात ना बा, तोहरे लड़कियन दोनों मिल के मारे हैं, मिजवावत है, हमका हरदी तेल पिए के परत बाटे। ना सरपंच, तू झूठ बोलता, लड़कियन हमार बहुत रोवत रहे हैं। लागत बाबू सरपंचो चापे आज। अरे यार, भला चापा जाए, मजे बा। देखा। तहा विश्वास करी अपने लड़कियन का, यह लठिया देखता, चाप दे, मुड़वा फूट जाए तहार। हे बेटौना, निकाल तलवारिया तो मारी के मुड़िए काम भैया सारे के देखे तो बोलन बाटे कब से। अरे बेटौना, भागा बाबू, चापा जाए।